का कही, जौन पत्नी मिली, 21 साल में नौबत गुजार दी। हमरे कुछ समझा में आवत, का करी, कैसे हमार जिद छोड़े? जौन कुछ कही तो ओकर उल्टे काम करत। जौन कुछ कहा, ओकर उल्टे काम करत। ये समझ में कुछ नहीं। कैसन आएगी हमारा? वाह, क्या कही, ऐसन करता भगवान, हमार ऐसी मुक्ति करा देता, जीव छूट जात, एक कतौ चली जात, ये खत्म हो जात। बड़ी वाहियात, बड़ी वाहियात, हम तो एकदम परेशान, परेशान हो गए। जय राम जी। अरे भैया, जय राम, जय राम। और भाई? ठीक ठाक बाबू, का हाल चाल बा? ठीक है बाबा, ठीक है बाबा। इस बहुत चिंतित दिखात है। अरे चिंतित का दिखात ही भाई? हाँ। साल भरे से भैया हम झेलत रही, लेकिन तुम्हारी संगी साथी होई का तक बताए ना। ए, का झेल कहे, ये पहिल थापना है, आज कुछ नाश्ता पानी पिए, खाए कि ना खाए, पानी उनी पिए कुछ? न पिए, न पियब। काहे न पीबे? ना पियब। अरे पी ले पानी। काहे के ना पीबे पानी? हला ला, पिया। ला पिया। पिया करे ला पिया। काहे के ना पीबे? पिया। नहीं। भाई, आज तोसे बतावत ही। साल भर बियाह होई गया। तो हम मालूम है बा। हाँ, हाँ, जानते हैं। अरे, तब तू मजे के नान करे है। हाँ। लेकिन जवन कुछ कहा, हाँ। एकर भाई उल्टे काम कर। देखा ना? थोड़ा उनका पूछा, पानी उनी पिए। देखा तही। हाँ। देखा तही। उल्टे काम करके ना। सुरती बनाई, सुरती खाबा? नहीं भाई, ना खाब। का कहा? काहे ना खा? ना खाब। का कहा? ना खाब। हला ला, खाए के परे, कैसे ना खाबा? ला बनवा खा। देख, खाए के परे, देख। खा। बहुत चला। देख लिया। ये कहा बा भाई, वो झूठे बोले। अब सुरती ना खा के मालूम जबरदस्ती खियावली। बड़ी समस्या बे यार तोहरे ऊपर। अरे भाई, समस्या कितना भाई, हम उबियाइ गए, तेहन आके बड़े मौके पाइ गए। एक बात बा, हमका सही सलाह दी है, ऐसन कौनो सलाह देते, जहिया हमार एकर साथ छूट जात आराम से। एका बदे हम एक जुगाड़ बतावत ही आपको। हाँ, ऐसन जुगाड़ बतावा, हाँ। जहिया हमका थाना पूछे न पुलिस, हाँ, हाँ। हाँ, हाँ। एकदम पाक साफ। एकर एकदम जय श्री राम हो जात कैसे। एका बदे ना, जौन हमारी पड़ोसवा पंडित जी है, पाठक जी, हाँ। उ जुआ कहा थे। हाँ, का नाम उनका? अरे, शास्त्री, शास्त्री कह कहा जात है, ऐसे कुछ नाम है। अरे, पाठक जी? हाँ, हाँ, हाँ। हाँ। जानत है ना? छोट का है? हाँ, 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 छोट के। सब जान गए, जान गए। उन्हीं से मिलता ना। कौनो न कौनो ऐसे जुगाड़ बने देते हैं, तोहार पेंड छूट जाए। अरे, तब तो बड़ा तोहार पेंड छूट जाए या ते सुधरा जाए। अरे, तब तो बड़ा बढ़िया कहा भाई। हाँ। आज पहले थापना हुआ हाँ, भाई। पहले था, आज उनसे जाके मिले। हाँ। हाँ। अच्छा, चलिए भैया, हमें देर हो गया। अच्छा भैया, चला, चला। जरा मिल ली है उनसे। अब मिलब, अरे, अब आ जाता ही मिलब, अब हाँ, तुरंत ही। ए बच्चा, कहाँ गए थे रे बाबू? घाटे के मंदिरे पे गए हैं। घाटे के मंदिरे पे? दूर बा? हाँ, ज्यादा दूर ना है। कौन जाई? इधर है। इधर से निकल जाई? अच्छा, बैठ, बैठ। वाह, तो मंदिर के करीब आई गए। लगा था वह पाठक जी बैठे हैं। हाँ, वो कहाँ लगता? अरे पाठक भाई। अरे डॉक्टर साहब, आओ भाई, आओ। और? और एकदम बस, एकदम बढ़िया साहब, आओ। अच्छा, बैठो। अच्छा। बैठे आओ। बैठिए, बैठिए। आओ। यही का कहे यार, थोड़ा सोचे रहे, हाँ। मजे के दिन होई गए पुताए उताए मंदिर के। हाँ। हमके कुछ काम कराए दिया जाए, भोलेनाथ के मंदिर है, बड़ा दिव्य स्थान बा, कुछ काम होत रहा करे जी उन्हें। अरे बड़ा बढ़िया, हाँ। क्या पहल स्थापना हो माता जी। जी, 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 जी। और बताओ, कैसे चलेन? अरे बहुत परेशान है पंडित जी, हमका जने बताए ना, हाँ, हाँ। बहुत परेशान है कोनो विषय पे, अपने पत्नी से। अरे, इतना परेशान हो गया? अरे, इतना परेशान है गुरुवर। जी। कि जवन कमवा कहाव करे के ओकर उल्टे करत। अरे कैसे हमार गुजरी? तब तो बहुत गलत करता है। अरे राम राम, हमार जान भी आई गए। तो एक भाई साहब मिले, हमसे बताएन। जी। फलाँ पंडित जी से मिलबा, जी। तो बहुत बढ़िया व्यवस्था बतइहीं। जी, जी। आज पहले थापना भाई जरा जुड़ जा। जी, जी। आए, हम कहते हम तो पहुँचते ही। जी, जी। तो यही उपाय बताओ, कैसे हमार जीव छूटे। अब यही एक बात बा, अइसन उपाय बताओ। जी। जहिया हमारे, हम पुलिस फुलिस हमें लगे। आप रचिको टेंशन जिन लें। हाँ। जुगाड़ तो बताए देब आपके कि न कौनो प्रकार से न पुलिस केस होए और न किसी प्रकार का आप न गाँव देश वाले जाने पे ही न परेशान होइ पाओ। हाँ, अरे तब तो बड़ा बढ़िया, बड़ा बढ़िया बा, बड़ा बढ़िया। बस एक उपाय बताए देता ही। हाँ। एका उपाय आप कइ लिहे। बिल्कुल। कान हल्ले और इसके। जाना? हाँ, हाँ। बस यह उपाय आप कइ दे और प्रभु चाहे रहे हैं तो आपके आनंद ही आनंद रहे। अगर पत्नी अगर कुभारिया मिल जात है गलत, तो जीवन नष्ट हो जात है। अरे, बेकार हो जात बा। हाँ। यही मिले बा। बिल्कुल, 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 बिल्कुल सर। ठीक। जय सीताराम। जय सीताराम। जय माता दी। जय माता दी की। कहाँ गओ हो मर के? हाँ। यार हो। का हुआ? कहा तई के पंडित जी आज हमें बतावत रहन। हाँ। आज पहल थापना मौके पे जे कौनो नदी में स्नान कइले, तो बहुत बड़ा पुण्य होत है। बहुत लंबी उम्र होइ जात ओकर। लेकिन नहाए चले ओले के नाहीं बहुत। काहे? काहे के ना चले? अरे घर हाँ नहाए। अरे छोड़ता, हम चलब की? कैसे कहा था? अरे चुप रहा, तोहईं ज्यादा जान गया, हम चलब। बिल्कुल ना जाए। नहीं चलब, हम चलब, हाँ चलब। अरे, नहीं चलब, बस, अरे, बड़ा चला, चला, चलब, हाँ चलब, हाँ चलब, तोहूँ चल बस। चला, कैसे ना चलबे? नहाए भाग नाहीं बाटे, लेकिन अरे चला, कैसे ना चलबे? अरे तो अरे चुप रहा। तू उल्टे चला। करत हो हमरे। चला, आज खूब नहाब गंगा जी में की। आए, तू मानबो ना। मानब कैसे ना? बहुत चालाक भा है, चलबा नहाबा की। जब कहे हैं पंडित तो का कराई के बा, चला। बड़ी सांसद बा। हाँ, बड़ी सांसद, चला। बड़ी सांसद बा। हाँ, चला। चला। अरे चलते तो हम चला, तो हाँ, रात है। कहा था नहवाइन दे तो आई। नहाए बदे तो आया है ही का। चला। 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 जय हो। का? तू रहा दे, तो नहाए के हम जाए नहाए ले। अरे छोड़ता, आई है, ए, तू जे नहा, हम नहाब आई यही ते। ना जाए। बड़ा चालाक है। ये नहा। अरे चुप रहा भाई, यही तो नहाब हमके। चुप रहा। नाही रहा दे ना। अरे रुक बिना जा, नहाए। अरे बिना नहाए मानब ना हम। हाँ? अब आ यही है, बिना नहाए छोड़त ही है। नहाब की? मानबो ना। अरे चुप रहा, तू जिन नहा। जाना, तू जिन नहा, हम तो नहाब। आगे जिन बढ़ो। अरे हम बढ़ब की, हम नहाब, बिना नहाए मानब ना। अब आगे तनिको जिन जाऊ, बिल्कुल आगे ना बढ़े के बा, वही नहा के बस चल लिया। अरे हम नहाब की, हम बढ़ब आगे, हम नहाब। बिल्कुल मत आगे बढ़ो, वही नहाई ला, वही नहाई ला। अरे हम नहाब की, हम ना मानब, नहाब हम, हम नहाब। इन, इन, इन। हमें अब लग गया, उम्मीद होई है। आज हमार जी छोड़ा दिन पंडित जी, बार पंडित जी, बहुत बढ़िया सा रास्ता दिया है। वाह, वाह, बड़ी, चलिए। शिवाय। गजब जी छूटा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम हर हर महादेव, ओम नमः शिवाय, हर हर महादेव, नमः शिवाय। अरे डॉक्टर साहब। अरे पाठक भाई। आवे, आवे। जय भोलेनाथ। आवे, आवे, दर्शन भोलेनाथ पहले। अरे। बैठे। बैठे साहब। अरे पंडित जी। जी। गजब जीव छूट गया हमारा। अच्छा। बहुत बढ़िया रास्ता बताया आप। जीव छूट गया? एकदम साफ। एक दाईं घुसी पानी में नजरे में। हाँ। हम कहा, आगे मत बढ़ो। अच्छा। लेकिन टन से आगे हुई। हाँ, हाँ। रुक गए तो इतना पानी। हाँ। हम कहा, फिर ओकरे आगे बिल्कुल नहीं बढ़ो। हाँ। फिर बड़े रुआब में आगे घुसी, उनको पर चली गई। खतम बात। एकदम पता ही ना, कुछ देर वहाँ इंतजार किए के बाद चल दिया। हाँ, अब काम करी है। अब गए? हाँ, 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 हाँ। हाँ, बस। समस्या अब दूर हुई है। दूर हो गई ना? जी, जी। वाह, और खुशी की बात, बहुत खुशी की बात। अरे, कुछ दान दक्षिणा कुछ देबा, अब तनी बड़ी समस्या तोहार दूर होई गई। हाँ, हाँ, हाँ। ऐसे करा। जी। एक मनई हमरे लगे घरे पठवा। अच्छा। हम चलते हैं दूर से ही बछवा रखे हैं। ये बछवा देबा? और का? ए, दान गाय के लिए बछवा दे। आप ही बतावा, बछिया पहले गाय है, पहले तो बछउआ के लिए। यह बहुत बड़ी आफत है भैया। इतनी बड़ी, इतना बड़ा दान तो ना देखे रहे। चल, अच्छा। चले ठीक, फिर ठीक है ना? शाम को। हाँ, ठीक, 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 राम राम। ठीक। जय। साहेब, अरे रुके, रुके। कहत रहे जौन बछउआ देवी दे कहत रहे। हाँ। अरे वो बछउआ प्रतापगढ़ दे देता तो बढ़िया रहता। अब क्या बोल बनी?